ए झिनकू क बप्पा, तुहसे कुछु कहे के रहा। हाँ, हाँ, बोलो, का बात बा, बोलो। कैसे कही उ हम ना? जवन कहे का साफ साफ कहो। कहित हई ना, उ दखिनाही और पुरबहा कल्हिया कहत रही दुनो जनी कि तोहरे डॉक्टरई आवला, तो काहे ना तू मवेशी के डॉक्टर बन जाओ। लियाओ, तुअर दिमकवा एकदम खराब होइ गए बा का? कुछ ना कुछ, कुछ ना कुछ तो का करे का चाही नहीं, मने का चाहत है ते? देखो झिनकू के बप्पा, एक दाई कहित बाटी है, बतिया मान लियो, ओकरे बाद जवन कहबो तवन करब। एकरे बाद कुछ बची तब ना तू करबू। दिमकवा तोहर हरदम यहर वहर चला करला, उहे वाली हाल भय बा। खाली दिमाग शैतान का घर। कौनो जरूरी नाई बा ई कुल करे के। देखो झिनकू के बप्पा, और यहीं आसे पास देखी लगाए ओए, देख लीला तो वही 500-1000 रुपया मिल जाला। और जब डॉक्टर बन जाब तो सोचो केतना रुपया मिली। और हमहू बन के केहू के देखावे चाहित बाटी कि केहू से कम नाई बाटी हम। ठीक बा, तब जवन तोहार मना कहे तवन करो। हो, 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 हो। ऐसन लागत है कि नौकरिया ऐसे रखा बाय, हलुआयस की गप गप खाई लियो। अरे ओकरे खातिर पढ़े के परत बाटे। और अगर ई सोचत बाटियो ना कि ये मास्टराइन बन गए न, तो तू हमरे ऊंचा पद पे जाइके और डॉक्टर बन जाओ। ऐसे नाई डॉक्टर बनब, रखा नाई बाटे कहूँ, ठीक बाटे? ओकरे खातिर पढ़े के पड़ाला। दिन रात एक कई के पढ़ो, तब जाई के मिलत है नौकरी। और ये तोहरे नसीब में खाली ना यह गोबर काछो और खाना बनाए खियावो बस। हाँ, अपना तो बाटियो 12 फेल बाटियो, ई बतिया ना भुलाओ। देखो, बस यही के नाते हम बनाई चाहित बाटी। एकर ताना सुन सुन के हमार दिमाग खराब हुअत है और कुल पुरनका बतिया याद आवत है। कैसे यका हम खियावत पियावत रहेन, अपने हाथ पे लिहे रहत रहेन, और कैसे हमारी इज्जत नाई करती बाय। ठीक बाटे, तब चलो आज तहार एडमिशन कराई दीत बाटी। ठीक बा झिनकू के बप्पा, तब अब्बे चलित बाटी। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक है। चलो हम जाइत बाटी तनी भर बगिया में घूमे, और जब तहार काम धाम खतम होइ जाई बतायू, तब हम चले चलब। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। चलो दादा, कम से कम झिनकू के बप्पा तो मानी गइन। अब जाइत बाटी एडमिशन कराइब, आ पेपर दियब, आ मेहनत कई के पढ़ब, आ जैसे हमें सब ताना मारत बा ना, वैसे सबके मुंह बंद करब। झिनकू के बप्पा, ए झिनकू के बप्पा, अरे सुनत बाटे हो, कहाँ हयो? हियाँ आवा, देखो हमें। का होई गया? आइत हई। आय, ई के हुआ हमरे घरा में? ए बहन जी, के हुआ तू? हे झिनकू के बप्पा, तनी अघवा आई के देखो। हाय, अरे मोटकी ते होई? पहचानी नाई पायो हमें? अरे कहे रहे ना, एक मौका दियो, निराश नाई करब। देखो, बन के आई गयन हम डॉक्टर, मवेशी डॉक्टर। वाह रे झिनकुआ का अम्मा, ते तो बड़ा नीक काम करे है। अब तो तहार देवरानी जी देख के तो उनका मुंह बनी जाई एकदम। हाँ झिनकू के बप्पा, सही कहे है, लेकिन यम्मे सबसे बड़ा योगदान तोहरे बाय। देखो झिनकू के बप्पा, केतना नीक लागत बा तोहरे ऊपर, हाँ? सही कहते। अरे बड़की जीजी, तू हुआ? हाँ रे दखिनाही, देख हमही हुई, देख कैसन लागित हई। अरे तोन्हन कहे रहे ना कि डॉक्टरई करो बड़की जीजी, देख करेन, पास होई गयन हम। देख मवेशी डॉक्टर बन गयन। ये बड़कनू, तोरे ऊपरा तो टोपिया बड़ा नीक लागत बाय। ये जीजी, बड़ा नीक भय, अब तहार कुल दुख कटि जाई हमार जीजी। जेतना रोए ही, जेतना तू तपस्या करे हयू ना, कुल सुफल होई गए। हाउ कहावतिया बाय नाई, जेकर राम रखवैया, ओकर का बिगाड़ी कौनो कसैया। हाँ रे दखिनाही, एकदम सही कहत है। हम तो उम्मीदे छोड़ दिहे रहेन कि हमरा जिंदगी बदली। देख केतना नीक हमार जिंदगी बदली गए बा। अरे आगे पीछे तीन तीन चार चार ठो लोग बॉडीगार्ड घूमथिन। अउ कार से घूमित बाटी, जहाँ जाए के होत है जाइत है। आ पैसा लाखन में कमाइत है, लेकिन घमंड नाई करे चाहित है हम सबके यस कि पैसा पाई जाए या घमंड कैली। हम तो सेवा करब सेवा, और जेतना सबके हम कर्जा लिहे रहन पहिले उ उतारब, और आपन घर नीक के बनवाइब। सब एक एक ठो घर खत्ती, एक एक दाना खत्ती बहुत तरसुआइस हम्मे। हाँ जीजी, एकदम सही कहत बाटिउ तू। हाँ रे दखिनाही, हमरे लड़कन के पढ़ावे भर के हमरे लगे पैसा नाई रहा, जवन हमार दुर्गति भय नाई 4 साल में, हम ही जानित बाटी। हाँ, हमार हमार जीजी, सही कहत बाटिउ। तहार दुर्गति तोहरे संघरी रहि के हम देखेन है, काव काव तोहरे संघरी भा है, लेकिन गलती तो तोहरे रहा ना। अरे जब साँप के दूध पियावत रहिउ त का होई जीजी? ए झिनकू के बप्पा, झिनकू कहाँ बाय? अरे वहीं हुई कहूँ, खियलत वलत हुई, बोलाए लाई का? नाही, नाही, रहई दियो, अब्बे जानी पाई ना कि मम्मी आई हैं, त दौरा दौरा आई, रहई दियो, खियलई दियो। ए जीजी, तब तोहरे हुआ से आज दावत रही ना घरे का, बताई दी कि आज खाना नाई बनी, आज त तोहरे ही हियाँ दावत हुए के चाही जीजी। अरे काहे नाही दखिनाही, दावत नाई, अरे उ बड़े बड़े लोग करलिन पार्टी, उ पार्टी हुई आज घरे। सही में जीजी? ठीक बा, त हम जाइत हई पुरबहा के और सब जनी के बोलाए लाइत बाटी। हाँ जा दखिनाही जा, जा सबके बोला के लइके आए, एको जने छूटे के नाई चाही। अब हमहू जाइत बाटी, पूरा गाँव में मिठाई बटुआइब। बटुआइब नाही, खुदई बाँटब आज। बड़ा खुशी के दिन बाय आज। ए झिनकू के बप्पा, आज तोहार जवन मन कहे तू तवन करो। आज हम ना रोकब कउनो चीजी खत्ती। अरे बहुत कष्ट काटे तुहू, आज जाओ, तुहे जवन करे के बा तू तवन आज करो। सही में मोटकी? ठीक बा, ठीक बा, हम जाइत अपने दोस्तन के साथ एक एक पैक मारे। जाओ झिनकू के बप्पा जाओ, तुहे जवन करे के आज करो, लेकिन बिहान ना करो। अरे ठीक बा, ठीक बा। का हो, काहे तू रोवत बाटिउ? का भई, तोहरे छाती पे साँप लोटत बा का? आय निक नाई लागत बा, बड़की जिज्जी खुश बाटी। अरे तुहसे बड़े औदा पाई गई, त तुहे त जलन हुअत हुई, करेजवा अंदर में अंदर कुरचत हुई, कैसे होई गई? ए जिज्जी, हमें माफ कइ दिया जिज्जी। काहे दादा, का होइगा तुहे? तुहे कौने बात का माफी? ये हमार मैया, बड़े लोग माफी नाई मांगती ने। जाओ, जाओ, अपन नौकरी संभारो, जाओ। हमें माफ कइ दिया जिज्जी, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई जिज्जी। ये हमार मैया जीजी, ई काव देखत बाटेन हम? मने कहूँ हम सपना त नाई देखित हई जीजी, ई काव हुअत बाय? काहे? का होई गए हो देवरानी जी? तुहे कौने बात के माफी चाही? अरे अपने जिंदगी में तू खुश रही इतना बढ़िया से, कैसे तोहरे मुँह पे उदासी आई गए? जीजी, हमें माफ कइ दियो जीजी, हमें माफ कइ दियो। अरे बतिया का भई बतैबू? पहिले हमार गोड़ छोड़ा, उठा, उठा, उठा पहिले। नाही जीजी, जब तक हमें माफ नाही करबू, हम नाही उठब, गोड़ पकड़े रहब जीजी, हमें माफ कइ दियो जीजी, माफ कइ दियो। ये झिनकू के बप्पा, जानत है का भा है? कौनो बाती भा है का? 4 साल तू यहाँ नाई रहिउ, ओकरे बीचे में काव काव भय तू का जानो? अरे ये कौनो गैर कानूनी काम करत रही, बस पकड़ी गई हैं। बस नौकरी छूटा तवन छूटबई करा और जेलिया में जात रही, लेकिन अब भगवान के दया से बची गई। अब काव बताई, जवन पैसा कौड़ी धरे रही, जेतना धरे रही, कुल मिलाए जुलाए के गहना वहना बेच के पैसा आपन दिही हैं, तब जाई के पुलिस वाला छोड़िस है। अरे इनके ऐसे अक्किल नाई आ है, बहुत बहुत करम करी हैं और बहुत बहुत इनके भय, उ कहा बाय ना, भगवान के लगे दियर बाय, अंधियर नाई बाय, उहे वाली हाल इनके साथे होई गा है। हाय रे हमार मैया, कहौ ललका बहिनी, इहै कुल तू करियो है? अहि रे दादा, अरे यह छल करियो, घरा तो करबै करियो, इतना बड़ा बड़ा छल बहरवो कई ढारियो दादा। ए दखिना, ये चुप रहो, चुप रहो। हे उठाओ देवरानी जी, उठाओ, तू उठाओ, पहिले गोड़ छोड़ा, उठाओ। नाही जीजी, नाही जीजी, हमें माफ कइ दिया, हम बहुत गलत करेन है तोहरे लोग के साथे। तू आपन गहना बेच बेच हमें पढ़ायु, दूध दही घिउ बेच बेच पढ़ायु। हम नाई समझन हमार जीजी, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होई गई जीजी। अब यस गलती ना होई जीजी, एक मौका दइ दियो हमें। अरिया बउरही, हम तुसे कब्बो गुस्सा ही नाई रहन, बस उहे होई गए रहा कि इतना बड़ा जख्म हमरे पे आई गए, तो बस उहे तनकी भर झेले में दिक्कत होई गए रहा, बाकी हमें कौनो तुसे गलती और कौनो माफी के नाई जरूरत बा, समझे? अरे तोका हम अपन छोट बहिन मानी ला। उठ, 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 गोड़ ना छू हमार, उठ, चल, कौनो बात। बा, चला जाए दिया। चला संझा के पार्टी का तैयारी करा जाए, चला भुलाई जाओ कुल बात। तू बैठा जीजी, हम पूरा तैयारी करबे, हम पूरा बढ़िया से तैयारी करब, कुल चीज मंगाइब दंगाइब हम, जवन करे क होई हम करब जीजी। अब तू आराम से बैठा और देखो अपने देवरानी के कला। ठीक बा, ठीक बा, कर जा जवन तोका करे के बा। चलो, देर से सही लेकिन बुद्धि तो आए तोहरे अंदर। अउ कहावतिया बाय नाई जीजी, सुबह का भूला अगर शाम को घर वापिस आ जाए तो उसे भूला नहीं कहते हैं। उहे वाली हाल होई गए बा जीजी। चलो जाए दिया, ई कुल बात छोड़ो, आ चलो शाम के पार्टी के तैयारी करा जाए। सही कहे है रे दखिनाही, एकदम पॉइंट वाली बात कहे है। तो चलो खुशी खुशी पार्टी मनावा जाए, अब मौज करा जाए। अब हमहू पैसा कमाइब, अब मवेशी के डॉक्टर तो बनी गए बाटी, अब बढ़िया से मवेशी के हम सेवा करब, गाय गोरू के सेवा करब।